रे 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 गोरुआ है बप्पा, और कहो हाल चाल बाऊ? सब बढ़िया बा सुमेरे बाऊ, जौने बीत जाए। और हो गोरुआ है माई, अच्छा भले हयू? हाँ हाँ, अड़ुड़का अम्मा, हम अच्छा भले हई दादा। और बताओ अपने जियरा खलिया चलिया, सुनित ह गए रहू नैहरे तू? हाँ, नैहरवा तो हम चलिए गए रहन, तो गए अनही लिया लाइन कहीं न पटुआ के साथे अकेला काव रही, चलो। जनते हू हमार बेटउआ अड़ुड़वा कौन कौन कांड कर डारिस, गए हुआ शहर का मेहरारू बियहि लाए, लंबी पातर छरहर। ओका आपन छोटे डीलक मेहरारू नाय नीक लागत रहली। अरे हाँ, गोरुआ है माई, का करी भली भाई, अब तो जानो पतोहियो टंगियाए घूमित है जहाँ जाइत है दुनो परानी साथे। अब भाई हमार सग्गा पतोह हुआ तो कहाँ छोड़ दी, पितियाउट लइका आए बा तो ओकर कौन जिम्मेदारी हमार? यही कुल से तो हमहू अघात है बाऊ, हमहू का बहुत करारिया मा सबक मिल गए कि अब सारन लड़िकन बच्चन के बियाह करे तो उन्हीं के ऊपर थोप दिए, अपन पसंद हुए बिटिया तो करें, ना पसंद हुए तो ना करें। अरे दादा, सुनित है तोहार पतोहिया बड़ी नीक बा, अरे डीलवा छोट है तो वैसे का दादा पूरा संभारिया बा बेचारी। क्या हमारी पतोहिया घरा भर, घरा भर सूता रहित है, तैसे उठ के खुडुर गुडुर खुडुर गुडुर करे लागत ही पछिलार में। पूरा बहारी टारी के माज धोए, चिक्कन कई के, नहा धोए, पूजा पाठ कई के, ओकरे बाद चाह चढ़ाई देती गैसे पहिया। तब जइहा कहिया, "बप्पा जागो, अम्मा जागो।" अहि रे मोरी मैया, अरे अड़ुल के माई, ऐसे पतोहिया हमहू पाए होई तो केतना नीक रहा। हमार तो दादा सूती रहत ही, उठा ना चाहत हो। हमार लड़कवा अगर लपटियाए ना तो उनका एक काम ना हुए। अरे उ मेहरारू नाई, मर्दाना आए बाय। दादा, ऐसे हमहू छोटे डील के पतोह मिल गए होत, कम से कम घरा में अपने सुतारिया रहती तो। अरे अब उहे हाल है गोरुआ है माई, कहबे तो कहबू कि कहत हैं। जवन अमियर हमार पुतवा अड़ुलवा किहिसी कि मने बताओ, यतनी गऊ यस हमार पतोह ओका सारे नाय देखान, हुआ सहरवा के लग्गी लइका चलाया है। अरे ओकरे देहिया मा देखी था कपड़ा पहिने रहती, आधा देहिया देखात हो, कटा पिटा कुल कान का फैशनदार बोले। और ऊँट घत लंबी बाय जैसे जान पड़े हैंगर में कपड़ा टांगा है। हैंगरवे नाय बप्पा, जान परत है लग्गी पे कपड़ा टांगा है। हमें खाली एक्का टेंशन बाय कि जौन है वही लगा रे, अगर हमरे लड़का बच्चा रह गए होत तो चाहे बिटिया रहत चाहे बेटवा रहत, कौनो कुछ हो जात दोनों मा, तो हम वही अपने बिटिया बेटारो लड़का सड़का के सहारे सास ससुर के साथे रह जाइत। हमार खुशखबरियो ना शुरू होए पाए कि वह पहले एक ठो लई आए। नाहीं तो चाहे नाती होइ जात चाहे नतनी, हमार बुढ़ऊ बूढ़ा खलौता, हम दिन रात काम धाम करित। और भाड़ में मजा आए अपन लग्गी घर मेहरारू लिहे, चाहे जहाँ डुडुआ, हम अपने सास ससुर लगे अपने लड़के बालक करे कर रह जाइत। नजर ना लागे सुमेरे बाऊ, बड़ी दिमागदार पतोह पा हो। उहे तो कहित ह गोरुआ है बप्पा, उहे तो कहित ह हम कि सार अरुड़वा हमार बेटउआ अन्हरा न रहा। आखिर हमार कौन गलती रहा जब छोटइया पहिया बियाह भय रहा और बाद में गवन गए तो हम बाढ़न नाई और वनहु अपन बाढ़ गए लग्गी घत। आखिर महिया जब ब्याह गए रहे तो वनहु झीन भरक रहे, हमहू झीन भरक रहन। अब बाद में जवान जुहान हो गवन, महतारी बाप देवे लागत है तो वही में से केहू बाढ़ जात है, केहू नाटे रह जात है। आज घरिया अगर हम बाढ़ गए होई तो लंबी के लग्गी घत, और वह नाटा रह जाता तो हम तो स्माइल करित जसवा हमरे सथवा किहिन। तो ई तू बच्चा साड़ी वाड़ी पहनत रहियो, तो के तू समीज सलवार पहने लागियो? ये से का गोरुआ है माई, बिटिया घर जानित है, असमन जानो हमार बिटिया हुए। अरे काकी, हम नाय पहनत रहन, हम सड़िए पहनत रहन। तब देखन बम्बई में वह आधे आधे टांग के कुल कपड़ा पहने। हम कहन बुजरो, तब तू जब आधे आधे टांग का घघरी वघरी कुल पहने थी, कान का बोला कुल, आई आई परी काय परी और कान का कुल टाप साप, तो हम कहन लियो ले तो हमहू पहनब। बस साड़ी सूड़ी कुल बकसा में धई दिहन, ओकरे बाद निकारन। जब बियाह के आए रहे होई, तो कुंवारे पहिया तीन चार ठो सूट धई लिहे रहन बकसवा महिया, जब विदा होए लाग रहन। बस गए वही बम्बई में निकारन, हम कहन अब ये पहिनत ही तो हमहू पहिनब। अरे गोरुआ है माई, अब जब वह अड्ड बड्ड कपड़ा पहिनत ही, तो अड्ड बड्ड से तो नीक बा। हमार पतोहिया समीज सलवार पहिनत बा, पूरा देहिया टोपा है, देखो चाहे। अरे हमरे पतोहिया से तो नीक है। हमार पतोहिया तो ऊ जींस पैंट पहिन लेती बा, या चौड़ा चौड़ा लेदर का बेल्ट मारती बा, सड़ाक सड़ाक, वही से हमरे बेटउआ क। बाप रे बाप। अरे गोरुआ है बप्पा, ई का कहत हो, आज पहली बार सुनन। और तो क्या हम कहा नाई चाहत रहन, जब यह तू कहत हो हमरे मुँह से निकलत है। हम तो सुनन है कि तहार बेटउआ गोरुआ गए रहा अपने ससुरारी और कुल मिला वहाँ बान्हि के मारिन है। अरे दहिजरू क नाती आवत है, आवत है, अपन बिटिया आने आवत है, नैहरासी ही पतोहिया हमार, कहत ही हम नैहरे जाब। तो हमरे पतोहिया के मौसी के लड़िका आने आवत बा। जैसे हमरे बेटउआ के बान्हिन है, वहाँ वैसे हमार बेटउआ गोरते बा कि आवे सार वन्हे बिना बान्हे नाई रहब। एतना सुतार लड़िका बेचारा बान्हि के मारा जात है ससुरानी मैया का, यका बात सुनाओ। अरे अच्छा तो आवे जो, आवत हन हूँ लोग, जैसे को तैसा सबक सिखाई जाई। अच्छा चली था ना गोरुआ है माई, जाई चली जाई है अखिया देखावा के बा अस्पतालवा मा। जाओ जाओ चली जाओ दादा, नाई दिया रहो होई। तो ई लगाए के बात चश्मा, तब का अखिया देखावत हूँ। अरे ई चश्मा हमार पतोहिया ना, वह जौन ततिया ना आवत है जहिया रगड़ रगड़ नहाए वाला, वही से हमार पतोहिया साबुन लगा के सिसवा रगड़ी रगड़ी साफ कइ दिहिस, बस कुल पबरवा झरी गए। कान कौन मेर तेलवाहिन तेलवाहिन चश्मा अम्मा हरदम रहत रहा। तो हम कहन ला वही ततिया वाले से अच्छा से रगड़ के निरमा उरमा लगा के बढ़िया साफ कइ दी, चमके लागे। तो अम्मा बाद मा जब लगाई पोंछ वोंछ के दिहन तो कहती बड़ा धुधुर देखात है। अरे धुधुर अब देखात बा, जब पवरवे खुरचू था तब धुधुर देखाई नाई। अब चली था दूसर बदल अब लेब। जाओ तब जाओ, आज बहुत दिन बाद भेंट होई गए, सबसे मिल मिलाई लिहा गए। हमहूँ चली, कहूँ गोरुहवा हेरते होई हमरे दुई परानिक, बिना बताए खेतवा में चला गए रहन दोनों जने। अच्छा चलो चली था, जैसन होई तब फिर हाल चाल लेवल देवल होई। अरे हाँ बाऊ, अब जवनिया तो नीक से निभा रहा, बुढ़पवा सारे लरिकवे नाई नीक से निभाई दिया था। हाँ, अब के जुग के लरिकिया सारे कांडहा पैदा होइ जात हैं। सुतारिया अपन जिंदगी वन्हन जी ही नाई दिया था हमरे लोग का, कौनो न कौनो कांड रोज पेल दिया था। चलो हो अड़ुड़ का अम्मा। हाँ चलो, कहियो आइब हो गोरुआ माई तोहरे घर की ओर। हाँ हाँ, तनी चली आवा करो तो हमरो जियरा आन होइ जाए। आयो जरूर, अगोरब हम। हाँ आइबे। ठिकानी बहिनी जुगुर छल्ला। खइहाँ वइहाँ नाई तो बेराम नाई होइहाँ। अरे होइ जात है वीकनेस उकनेस के वजह से। काम के साथ साथ खाए पिए के ध्यान तो रखे के चाही। खाए वाए लागो बहिनी? अरे वो भौजी, हम 10-15 दिन से नाई खाए पावत रहन, ऐसे थोड़े थोड़े खाई वाई बिन मन के भुखिए नाई लागत तनिको भर। ओकरे बाद बस बाद में बेध दिहिस, एकदम कमजोर पड़ गए, हम कहन अब आराम कैली। भूख के दवा वाला है ना, बस 2 दिन खान फिर हरिया नाई भुखिया लागत है। अब ही दवाइया कुल परला है, खातो है। अरे नाही हमारा बहिनी, खाए पिए के ध्यान धर्यो। और हमरे लोग का दादा तू कहानियाँ दे दिया करो, हमरे लोग आपन काम करा करब। अरे चलो कौनो बात ना है, बस कौनो गंभीर बीमारी थोड़ो ना है, सबके बीचे बीचे में कमजोरी उमजोरी होइ जात है, भूख उख ना लागत। को चिरकाहे, सुने ना है, खूब कूचा गयो गए हो गोरुआ के साथे उनके ससुरारी, तू लबलबान बहुत रहत हो। अरे बाऊ, हमहू सुनन, अरे चिरकावा, बदिया माई, जब शुरू मा सुनन तो हंसी बहुत लाग, तब फिर बाद मा सोचन बेचारे बताओ मने मारो गए बानी का। को चिरकाहे, कहाँ जाए जाए फांसी जाल करा लो मर्दवा तू? अरे चाचा कहो ना, ई तो कहो सारे खाए चला गए, लिलासा रहे कुल मिला। नाई तो अगर ढेर घड़ी तक लगा ठाढ़ रहत है ना, तो लठिया बरसे लागत उन्हन का, बरसे में कौनो कोर कसर नाई रहत। वैसे खाली दुइ तीन लाठी हुरियाए भर रहे, कुल मार नाई पाए रहे, वो झूठे गौवा में हल्ला होइ गया कि मार गए रहन। अरे जुगुर छल्ला बहिनी, अरे गोरुहवा ई हौसिल्लवस कहिस चला चलो, हौ जाति का अड़ुड़वा नाई गए। ई अड़ुड़वा के हुए? अरे वह अरुण का इनके लोग अड़ुड़वा कहे नी। हम तो सीधा अरुण कही था। हाँ, तो बहिनी, ओन्हरे नाई गए गोरुहवा केतनो सिफारिश किहिस। कुल मिला जानत रहे दादा करे ससुरारी नाई जाए लायक है, बड़ा कुल जिद्दी हैं। और दादा यह चिरकहवे तैयार होइ गए। तो का करी जुगुर छल्ला बुआ, जब सभे नाही कई दिहिन, तो हम सोचन कि अब सभे नाही करत है तो लाओ चले जाए, जब इतना कहत हैं। ये से पहले बुआ देखो, हम दुइ तीन कामे मा उनके आए बाटी, और दुइ तीन कामे मा हम गोहूँ के साथे घुन जैसन पीसा गहाई। और जय दाई हमसे वनसे कुछ ना कुछ कहा सुनी भा है टिन्न फुन्न, तय दाई बुआ हम गोरुआहे के ऊपर बरसा है, मने कहा सुनी हमसे गोरुआहे से भरपूर भा है, लेकिन अब की हम गोरुआहे का कुछ कहते नहीं है। तो काहे ना अब की कुछ कहो? ये हमारा अब की नाई कुछ बोल पान बुआ गोरुआहे का, कि हमहू बहुत दूर तक सोचन, जब गए ना वहाँ का कुल देखी था हम रहन सहन गोरुआहे के ससुरारी के, तो अपने मन में हम विचार किहन कि भले हम पेड़वा से बान्हा रहन लाठी लेले सारे हुरियाए, और बतिये से मारे कुल, उतना लठिये से ना, लेकिन बतिये से मारे कुल, बतिया ऐसन करे कुल मिला सारे ताना मारे। और एक तो बुआ पूरा हथवा सहित कुल पेटवा वटवा कर हियाँ हियाँ लइका बान्हे रहे सारे, और जौन मेर बान्हे रहे बुआ कि बीच में पेड़, और एक किनारे गोरुआहे, एक किनारे हम, और दोनों जनक सटाई के, एक रसरिया में दोनों जनक ज्वाइंट कइके बान्हे रहे सारे। फेविकॉल का जोड़ बनाई दे रहे। और सुनी थे पेड़वा सहित उखाड़ के घुसुक गए दोनों जने। तो कौनो राही में खोलिस है? अरे वो पेड़वा लगावल पेड़ रहा 4-5 साल का, वही में सारे बान्हे रहे। बस आधा गोरुआहे हींचे अपने और आधा हम, बस झकझोर झकझोर उखारी के। ओकरे बाद पेड़वा सहित घिर्राई के, और जैसे रोडे पे गए उनका गाँव ना गए, तैसे मनई खोल दिस। वाह रे बाबू, गजब गठावल हो चिरकाए। अरे तो सुनी था सरवा आवत है आने अपने बहिनिया का। आवे मन के सार, जितना हम गोरुआहे का बान्हे रहे वहाँ, उतना वैसा है बान्हा, वैसा है, वैसा है। हमहू गोरुआहे सीधा भुक्का लइका गोरी था। अरे बुआ, सुनो जुगुर छल्ला बुआ, जानत हियो? अरे जब रसरिया खोलिस गौवा का मनैया, ओकरे बाद उनके पिछड़वा मोटरसाइकिलिया रहा, गोरुआहे चला गए दौड़ के मोटरसाइकिलिया लाए, अब भन्ना से भगाइन हमा बैठाई के, तब बेचारा राही मा काव कहत है कि बाबू अब तो तू हमरे कामे ना आई अइबो आज के बाद से। तो हम हो तसल्ली कत्ती बोलेन ना बुआ, हम कहेन मर्दवा आज तक कहूँ कुछ होत रहा हमरे तोहरे मा तो उल्टा हम तुहें बोली, तू हमें बोल देत रहो। लेकिन हमहू बहुत दूर तक सोचेन कि इतना गलतियो तोहार नाई रहा जितना ससुररिया वाले तोहरे बरत हैं। और जुगुर छल्ला बुआ जानत हियो, बुतावत 1 मिनट टाइम नाई लागी, आवे अब की बुताई के छोड़ब। हम तो दिन ठेकान घंटा मिनट कुल जोड़ी थे, आज जा सेकंडो जोड़ी के बैठा है। देखे पेड़वा में बान्ह के ऐसन ना मारेव कि खत्म होइ जाए तो जेल काटे के पड़े। अरे नाही डोमन चाचा, ऐसन तो नाई मारब, लेकिन हाँ बदलवा विधिवत पूरा करब। आवे। बताओ मने इतने छोट छोट बाती कत्ती बान्ह के दमादे मारत हैं। हाँ, और सथवे सार गोरुआहे हमें पुछिया ही लिहे गए रहे, तो जौन अन्हे हुए तौन वहाँ हमरो हुए। बस यह बतिया खलत है कि अरे गोरुआहे के ससुररिया वालन का समझे के चाही ना बुआ कि मने जे सथवा आहे तेका तो ना कुछ कहो हो, सथवा वाले को ओतनै सजा। अरे वो तोहार दमाद हुआ, उन्हें दियो सजा। अब उहे वाली हाल है, दुल्हवा का सजा दियो तो सथवा सहेबलो क दियो, सहेबलो कौन गलती है? यहमा तो सारा खेला जुगुर छल्ला बुआ तुहीं बिगाड़ियो। ओ देखो, हम कौन खेला बिगाड़ दिहन रे? हरामी नहीं तो मार मरी, अब हम कौन खेला बिगाड़ दिहन? देखत हू दखिनहा भौजी हो, कहत बा कि तू खेला बिगाड़ियो है। हाँ, जान परत है कि वह गए रही वहाँ। ओ कौन खेला मर्दवा दीदी बिगाड़ दिहीं? हाँ, मने बताओ, देखो का का कही जात है। अरे भाई, खेला इहै बिगाड़ी कि जब कहानी मा, स्टोरी मा अपने गोरुआहे के ससुर का बेराम किहीं, तो उल्टे 4 दिन अपने बेराम होइ गई, वीडियो दे नाहीं पाई। अब 4 दिन बाद जब गोरुआहे वहाँ पहुँचे, तो उनका ससुर कहत हैं कि जब हम 4 दिन बाद ठिकाए गए, तब तू आहो हमें देखे, आहो सार कोटा पूरा करे, कोरम पूरा करे, ऐसे कुल कहा वहाँ। तब मरत बाटे, इतना कमजोरी होत रहा, अपना हाँफत रहन, खाली लेटे लेटे और रह गए। अब जबरदस्ती खाई थे, जांगर लागी यार, तब स्टोरी दियब। हाँ, तब और का बहिनी, अगर नीक होती तोर तबियतिया सही रहत, तो दूसरे दिन टाइम से गोरुआहवा पहुँच जात, उनका दर दवाई कराई दियत। अब 4 दिन बाद वो अपने नीक होइ गए, तो वहाँ केहू कवन गलती? हाँ, तो उहे तो, 4 दिन बाद वो ठीक होइ गए, तो ये बेराम होइ गई वहीं। ऐसन स्टोरी ना बनाई दिया करो कि उल्टा अपने बेराम होइ जाओ, आने के बेराम करे के चक्कर मा। चलो अब जूझो, संझा के तैयारी करो। अच्छा चलो, बहुत ठीक है, लेकिन ई तो कहो तहार देही वही बरोबर बचा है, मारपीट नाई गयो ढेर। अरे बुआ, आवे दे, असली टेलर तब अब शुरू होई, अब हर वीडियो परी लगातार, मजा आई। और होई सकत है हर तीन वीडियो दे जाए। हाँ, कोशिश ही है, काहे से हर फिर दे नाई पा रहे हैं तो ऊ पूरा करे खा ना, तीन वीडियो का कोशिश करब यार। अरे दखिनहा भौजी, तू तो ठाड़े ठाड़े बिताई दिहू। आओ बैठ जा, पुहटी दीदी लगा जगहिया है। अरे नाही भैया, चली थई देखन, सब बैठा रहा तो हम कहन ला देखी का हुआ था, बत कही। ये जुगुर छल्ला बुआ, अरे बरोबर कमेंट आवत रहा कि दुम्मन चाचा को सामने लाओ, तो जानो इन्हें लई आहियो। अब कमेंट आ रहा ना कि दुम्मन भैया की वाइफ को और उनकी मम्मी उम्मी को भी दिखाया जाए। तो भैया देख, दिमाग से तो काम करी था, सबका लावे के कोशिश करी था, ऐसा ना है कि ना लाई। बीच बीच मा सभै आवा करिहें, काहे से कि सब अलग अलग सब जने का फैन है ना। अब देखो केउ केउ हमार भाई दुम्मनवा का फैन है। हाँ, और केउ केउ हमरे वाइफ भुर्रा का फैन है। हमरो फैन बहुत जने रहे, पुहटी दीदी को लाओ। हाँ, अब हमारो बहुत जने फैन है बहिनी। लिखल कमेंट मा दखिनहा जब कहती हैं, "नुकरी तो नुकरी", तो बहिनी सब है निहाल होइके हंस देला। तो वह तो कही था, यही नाते सबके सोच के वीडियो बनत है ना कि सबके फैन का बीच बीच मा लावा करो, सब अपने अपने फैन का देखे के पावा करें। चली था ना बुआ, जात है नहाए वहाए, दहिया कान कहे खौरात है, खजुआत है। मलिच्छे, ऐसी कुल ना कहो, नहीं तो तुम्हें सब खौरे के नजर से देखिहैं। जब देखिहैं तब सोचिहैं कि इनके दहिया खजुआत होई। यहू कुल का असर परत है बुआ? तब और का, तुम्हें मलिच्छे के नजर से सब देखिहैं तब। नाई बाऊ, तो हम गलत बोल गए, खौरात नाई है, बिना नहाए अजीब टाइप का ऐसे फीलिंग होत है, नहाए ली थे तब एकदम सेट हो जात है शरीरिया। हाँ तो जाओ, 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 फटाक से नहाओ। हाँ दुम्मन चाचा, चली था। संझा का वीडियो आई, अब यार 2-3 दिन बाद है, बीचे बीचे मा तीन वीडियो आई। अरे हाँ, अभी दे पावा जाए, दे पावा जाए तो और अच्छा है। दे दिहन जुगुर छल्ला बहिनी जानकारी, जानकारी देब अच्छा है। देखो सब बहुत परेशान रहे कि वीडियो क्यों नहीं आ रहा है, वीडियो क्यों नहीं आ रहा है। अरे यार, सब दुआ बंदगी करा, ठीक रही तो वीडियो दिया, बढ़िया बढ़िया मनोरंजन करा, और हमहू का आपन आपन आशीर्वाद दिया करा सब है कि ऐसा हमार स्वास्थ्य अच्छा रहे तो हम हंसावा करी। अब यार खाई तो जबरदस्ती, बस ताकत आवे लागे तो मजा आ जाई।